हे कामदेव भगवान, तुम्हारी कृपा से, तुम्हारी दया से बीजेपी वालों के मन में हमारे लिए मेहरारू खोजने का विचार आ गया है। महाराज, अब हमारे ऊपर दया करो, हमारे ऊपर कृपा करो, जिससे हम जल्दी से एक आध गांधी पैदा कर सकें। बिना गांधी पैदा किए हमारी पार्टी का कल्याण नहीं होगा। ओम कामदेवाय नमः। ओम मेहरारू देवी की जय हो, मेहरारू देवी की जय हो। जल्दी से हमरी जिंदगी में आओ और हमारे वंश की वृद्धि करो। बिना गांधी पैदा किए अगर हम मर गए तो हमारी पार्टी का क्या होगा? ओम कामदेवाय नमः, ओम कामदेवाय नमः। अरे पप्पू, कामदेवाय नमः। कहाँ तुम झांसा में आ रहे हो यार? वो बीजेपी के नेता हैं, वो झांसा दिए हैं तुमको। तुम जबरदस्ती का खाली झांसा में पड़ गए हो। अब यह उम्र में अगर तुम कौनो तरीके से मान लियो जोर घटा के वह बियाह तुम्हारा करायु दिए, मेहरारू आयु जाए, तो थुरूर बैठे हैं ना तुम्हारे साथ में। वो बड़े घर की मनई है, प्रैक्टिस करते रहते हैं, देख नहीं रहे उनकी फोटो रोज मीडिया में आती रहती है। सारा काम वही करेंगे, नाम तुम्हारा होगा यार। बात को समझो, इस सब चक्कर में ना पड़ो तुम। क्या बताएं टोंटी बेटा, हम भी इसको समझा समझा के हार गए हैं, एकदम थक गए हैं, लेकिन ये मतिमंद कुछ समझने को तैयार नहीं है। बीजेपी वाले तो मौके पर छेड़ देते हैं ना। अब इसको मेहरारू का लाला लप्पा दे दिए हैं, देखो कहाँ जाए के टिकता है। हमारा तो एकदम सत्यानाश होई के रहेगा, हमको लग रहा है। ना ना, तुम लोग हमको बेवकूफ बना रहे हो खाली। ऐसा है, हमको तुम्हारे ऊपर बिल्कुल भरोसा नहीं है, मोदी जी के ऊपर भरोसा है। वह लोग कुछ भी कहते हैं, कर डालते हैं। हमको पूरा भरोसा है, हमको मेहरारू मिल जाएगी। तुम तो चाहती यही हो कि बटरवा के लौंडे गांधी बन के सारा हमारा राज रियासत ले ले, हमारा केउ ना होए। यही ले भाग जाओ। हम कामदेव भगवान की तपस्या कर रहे हैं, उनकी पूजा पत्रिका कर रहे हैं, हमको पूरा भरोसा हो गवा है। जैसे हम पूजा शुरू किया हूँ, तुरंत बीजेपी का नेता देखो बयान दिया है कि पप्पू के लिए बहू ढूंढ रहा है वो। देख लियो, भगवान में बड़ी शक्ति है, हमको पूरा भरोसा है। अब टोंटी चोरऊ, तुम तो भाग जाओ यहाँ से, तुम तो दो छाप दे हो, तुमको कौनो चिंता है नहीं। तुम लोग तो चाहते हो कि बिना हम छापे मर जाएं और तुम लोग नौटंकी फैलाओ दुनिया भर की। कौनो बात नहीं है, ठुरूर करेंगे सब, तो नाम तो हमारा रहेगा। हाथी घूमे गांव गांव, जेकी हाथी बहका नाव। हम सब कुछ सीख गया हूँ पूरे भारतवर्ष में घूम घूम के। हमको बिना मतलब का ई बाता कहानी ना समझाओ, बताए दे रहे हैं, भाग जाओ यहाँ से। काकी, हम तो लग रहा है हमको कि तुम्हारा बेड़ा गर्क है। तुम्हारे लौंडे को नीक चूरन दे दिए हैं बीजेपी वाले। अब जब यह उम्र में मेहरारू हेरने में लग गया है, तब सत्यानाश निश्चित है, निश्चित है। एमन कौनो दुइ राय है नहीं। हम जा रहे हैं अपने रास्ता, तुम्हारी जैसी मर्जी वैसा करो। गजब टोपा आदमी हो तुम टोंटी चोरऊ। अरे सारे, जब कह रहा है कि उसको मोदी जी की बातन पर पूरा भरोसा हो गवा है, जैसे देश की 90 करोड़ जनता को मोदी जी की बातन पर पूरा भरोसा है, उसमें अब पप्पुआ ने भी अपना नाम गिना लिया है। जब उसको भरोसा है तो तुम काहे उंगली कर रहा है रे? जैसे उसको मेहरारू मिल जाएगी, उसका घर बस जाएगा, एक आध अपना वारिस छाप डालेगा वो साल डेढ़ साल में, तो तुमको काहे दर्द हो रहा है? तुम्हारे हमको लग रहा मनसा ठीक है नहीं। पप्पू बेटा, तुम आंख बंद कर लो, आराम से जौने पूजा पत्रिका में लगे हो उसमें लगे रहो, तुम्हारा कल्याण होगा। बाबा जी, कुछ तो रहम कर दो हमरे ऊपर। जैसे एक ही लौंडा हम पैदा कर पाए थे मुश्किल से, उसको छोड़ दो, उसको बताओ मेहरारू के चक्कर में डाल के एकदम बर्बाद कर दिए हो। उसको कुछ समझाओ, कुछ अपना ज्ञान दो, ये सब भूल के अपनी पार्टी पे ध्यान देई। ना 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 ना, भूरी काकी, ऐसा है, पहले आत्मा तब परमात्मा। अब जैसे उसको अपनी वंश वृद्धि करने का पूरा अधिकार है भाई, संविधान प्रदत्त अधिकार मिला हुआ है, हर जीव को अधिकार है धरती पर, तो उसको भी करने दीजिए ना अपने मन का। आज तक आप शादी नहीं करवा पाई हैं, अब जब उसको बीजेपी पर और मोदी पर पूरा भरोसा है, तो भरोसे का इंतजार करिए। बाबा जी, एक ही कृपा करिए हमरे ऊपर, ये हमारी अम्मा और टोंटी चोरवा हमारी तपस्या को भंग कर रहे हैं, ठीक है? इन लोगों को हियाँ से पुलिस बुलवा के फेंकवा दीजिए बाहर। हम जिससे प्रेम से अपनी तपस्या को पूरी करें, हमको मेहरारू मिले, जाए के हम अपना लड़का बच्चा छापें। इन सब के चक्कर में हम नहीं पड़ना चाहते हैं। 50-55 साल बर्बाद कर डारे हम, अब कौनो उम्मीद नहीं है हमको, ठीक है? अब हमको अब शांति चाहिए। नहीं, नहीं पप्पू बेटा, तुम सारा दुनियादारी छोड़ के अपनी तपस्या पे ध्यान दो, एकदम चिंता न करो। इन लोगों को अभी झोंकूमल मलमल यहीं घूम रहे हैं, बुला लेते हैं, टोंटी चोरवा का पिछवाड़ा लाल कर देंगे, दोबारा तुम्हारे आसपास 1 किलोमीटर की धरती पे नहीं घूमेगा ये। तुम अपनी मेहरारू के लिए कामदेव भगवान को एकदम सिद्ध कर लो, तुम्हारी मनोकामना भगवान पूरी करें, ठीक है? तुम चिंता न करो, टोंटी चोरऊ को वहीं हम मनई बना देते हैं। अरे नहीं भगवान, हमरे पीछे तुम काहे पड़ जाते हो? ये भूरी काकी हमको बुला के लेके आए, हम अपने मर्जी से नहीं आए हूँ कहूँ, ठीक है? हमरे ऊपर एको डंडा पड़ना नहीं चाहिए, हम भाग जाता हूँ इनके आसपास का, हम पूरा स्टेट में नहीं घुसेंगे कभी, इतना बता दे रहे हैं, हमको छोड़ दो यार।